सासू अम्मा, का करत ही घुचरे घुचरे? का करत ही घुचरे घुचरे? तनी जल्दी काटव अमवा, नहीं तो जानत है कि मंगनही पहुँच जाती है माँगे खातिर। का कही रे पुतहिया, काटे के तो हम कटते हईन, लेकिन पता नहीं कवन आम हुआ कि तनिको हथवे न लागती है कि तनिको कट जाए, इतना जबल कुसुरी परि गवा है। हाँ। देखो अम्मा, इतना हम मटेरियल डाल के हम बनाएन है, ई देसी वाला होई, मराठी वाला होई, पंजाबी वाला होई, तिनहु किसिम के अचार बनाएन है। जवन तुहका खाए के मन कही, तउने महकी तू निकार के खाए लिहा किहौ। हाँ। या बच्चा, हम नाई जान पायन है, ई बताओ कि जमाल घोटा के पैकेट का करे तू रखिउ है? ई पौजवा का करे लइके आई हो जमाल घोटवा के? अरे। जानत नाई है सासू अम्मा, अब्बे जैसे मझिला जान पइहैं, मझिला छोटका जैसे जान पइहैं कि बड़की जेठानी बनावती हैं आम के अचार, त हुआँ से माँगे खातिर चल दिया हैं। हाँ, यही के लिए, हाँ, एक कठरा, एक कठरा अचार वनही लोगन खरती बनाए के, और वहमें जमाल घोटा के हम पाउडर पूरा मिलाई देबै कि जतना खाएं वतना ही पछताएं, फिर जिंदगी में कोई के घरे माँगे ही ना जाएं। हाँ, अपना ही खुद के बनाए खाए लेवा करें। या बच्चा, तब तो पेट खराहरियो पकड़ लियई हो। हाँ, सारा रतिया दौरिहैं, सारा रतिया दौरिहैं, वह पेट छुटई, पेट छुटई धरे रही। हाँ दादा, ऐसा ना करो बच्चा। सासू अम्मा, अब का हम आपसे कही? हाँ, इतना हम मंगनही माँगत ही न, कवन ऐसन सामान नहीं रहत है कि जवन मंगनी ना माँगे आवे। यही के लेखा उनके लोगन का आदत छुड़ावे खातिर हम ऐसने काम करबे। मेरा पति शराबी, ननद लड़ाका, सास बड़ी चंडाल। मेरा पति शराबी, ननद लड़ाका, सास बड़ी चंडाल। जब से ब्याह के आई इस घर में, बहुत बुरा मेरा हाल। राम जी हमें बचायो, कि नैया पार लगायो। राम जी हमें बचायो, कि नैया पार लगायो। जेठ जेठानी करे बगावत, सास बड़ी चंडाल। जेठ जेठानी करे बगावत, सास बड़ी चंडाल। दिन भर घर में कैद रहूं, ये जेल है या ससुराल। राम जी हमें बचायो, कि नैया पार लगायो। राम जी हमें बचायो, कि नैया पार लगायो। आए हमार बपई रे दादा रे दादा रे दादा, बड़की जेठानी तू आज का बनावत है दादा? का बनाई थन हमार भौजी, हमार काकी का बनाई तहन? यह आम के अचार बनाई थन बैठ के, और का बनाई तहन? अखिया में फूट ना पड़ा है, लोढ़ा डाले है, नहीं बिलगाती है, हैं? तीन किस्म के अचार बनाए ना है, और का किहन है? का कही बड़की जेठानी, महंगाई में तो हम ज्यादा पीछे हो गए हैं। यक्का करली, यक्का करली अचार नहीं डालन है। तनी दई देती एक ठो चीख ले तो बहुत बढ़िया लागत है। हाँ, कि कैसन तुहार नमकवा है, कैसन तुहार तेलवा है, कैसन बुकनिया मरचवा है। हाँ। या बहिनी, एक करली क्या कहा है, अब रही लई लिया, खावे के चाही। हाँ, आखिर खावही खातिर त बना है कि बहावे खातिर बना है? ले उठाओ, ये हमें महके लई जाओ, खाओ पियाओ आपन बढ़िया से तीन। हे बड़की जेठानी, हमरे त पहिलवे लार चुए लागे टप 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 हो, ई तोहारी आम के अचार दिया कई। हाँ, पहिलवे लार चुए लागे। दादा, हम पूरी के पूरी कठरा के अचार खाई जाबै। यक्का हो कल्ली केहू का दिया बनाई, यक्का हो कल्ली वह रोटी चली सब गाढ़ी था। रोटी गढ़ के, रोटी अचार खूब खाबै, खूब खाबै, खूब खाबै, खूब खाबै। हाँ, कि जब ले पिछवाड़ा न भलभलाए लागी, बहाए लागी, तब ले हम खइबे करबै। हाय रे हमार बपई, हम नाई जाने न कि हमारो जेठनिया अपना हमरा लोगन का मानत मुहाती है, हमारे ही लोगन खाली दुश्मनी करत रहन है। लेकिन देखो, हमार जेठानी हमरे लोगन से दुश्मनी नाई करती है। हाँ, अगर दुश्मनी करती न, त हमरे लोगन खातिर पहिले में अचार बनाए के नाई धई देती कि अचार बनाए के धई दिए। दुश्मनी त कइबे किहन है भतारी काटो, लइके जाओ तो पहिले अचार रोटी खाए के त देखो कैसन मजा चखत है। हाँ, पूरा मजा पाई जाब मंगनी के। बहुत चल दिया है लइके कटोरा हुआँ से माँगे खातिर। या बहिनी चली दादा, हमार तो लरवा टप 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 चुअती है, जैसे लागत है कि अब बंदे ना होई लरवा हमारे। का कही, यही मेहरारू से हम बियाह कइ लिहन, हमार जिंदगी झंड होइ गए, जिंदगी झंड होइ गए। न त ई मेहरारू हमार घर छोड़ के जाती है और न हमार पाला छोड़ती है। बहुत हम कहन कि रुपया पैसा दान दहेज जवन लियावे क होए तवन त हमसे लइ ले, लेकिन हमार पीछा छोड़ दे। हाँ, उ हमार बात मनते नहीं है। हाँ? कहत है कि मरब त तोरे संघरी मा, जिंदा रहब त तोरे संघरी मा। हाँ, कहूँ तोहका छोड़ के नाई जाबै। सोचे न कि नाई है, कौनो लड़िका देख के यहकर बियाह करवा देब। हमार तो यह मन कहत है कि पुलिस लगाए के और फोन बलाए दियो, ओकरे बाद में कह दे यहका पकड़ ले जाए, तब तो जाए के हमार पाला छूटी। बताओ, आज भिन्नहवे से आठ मरतबा होई के लैट्रिन के द्वारा पर बैठावती है हमें। कही चलो हे बनवारी, हमरे डर लागत है, चलो हुई लैट्रिन के पिछवारे बैठा रहो। हैं? अकेले यका बाघ लागत है, कवन ऐसन खर खाए लिया है जौन यका आज पेट खराहरी पकड़े है। ए बनवारी, बनवारी हो, बनवारी। का हुआ रे? जब देखो जब बनवारी, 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 जैसे लागत है कि कुल्ला छोड़े रहे हमरे नामे पाई। का हुआ? ए हमार बपई, हमार पेटवा बहुत तेज गुड़ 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 होत है, जैसे लागत है पर धोतिया मा छूट जाई। चलो तनी वही लैट्रिनिया के पल्ला लगा बैठा रहा दादा, हमें बहुत डर लागत है ये अन्हेरी रात मा। हाँ, अन्हेरी रात के रात हमें बहुत डर लागत है, दूसरे लाइटा वो नहीं है, दूसरे मोबाइल में चार्ज वो नहीं है। बताओ आखिर हम कौने लेखा जाई, तो डर नहीं लगी जब संघरिया मा रहा? बताओ। चलो भला भाई, चलो उठो, उठो दादा, नहीं तो बस छूट जाई पेटवा में हमारे। हाँ। हग ले, हग ले, धोतिया मा हग ले, हम कहूँ नहीं जा पाई। हाँ, जब देखो जब हगास लाग है, हगास लाग है, हग ले धोतिया मा, समझे? रही जड़ी पुता तो भगवती माई लूट के लइके जा, तोरा नहीं इतना लज्जा शरम लागत है। हाँ, हम तो कहे थे लैट्रिनिया के बहरवा बैठे खातिर कि चल हुआँ बैठ जा, हमरे बहुत जोर से छुटा रहे है, लेकिन एकर तनको समझ में नहीं आवत है कि समझ में आ जाए। एकरे दुख दुखा से में हम खड़ा रही त हमें ऐसे कहा है कि कौनो के संगे साथे में भलाई न कराई कि भलाई करे नेकी कराई। जाई थे दादा, हमें अकेले में जाए के पड़ी। उ दहिजरी पूत नाई जाए, ओका भगवतिया हेंगाई कर लइके जाई। हाँ, लेखा कहा है कि जबले हमारा मानत है, तबले मानत है, नहीं ओकर बात माना करो, और नहीं तो दहिजरी पुतवा लुआठ देखाई देते है। दूसरे के पीछे जब घूमे लागत है, तो अपने मेहरारू का कनवा बनाई देई, कही ते नाई सुन्नर है, नाई चिक्कन है, नाई हई है, नाई हऊ है, ओकरे कौनो सूरा सहूरा नाई है कि कौनो सूरा सहूरा होए। ना अक्कली अचार दिहे होतिन, ना हमरे पेट खरहरी पकड़े होते। हाँ, यही में हमार कमर भर टूट गवा दादा, हफरी आवे लाग हमरे हफरी। कुछ तो दाल में काला हइये है, नहीं तो हमें वैसे बगैर कहे मुँह खोले अचार नहीं दे देती बड़की जेठानी कि अचार दे दिए। चाहे दाल दवाई मिलाइन हुए, चाहे औडरवे पाउडर मिलाइन हुए, चाहे जमाल घोटा मिलाइन हुए, तब्बे पेट खरहरी पकड़े है। नहीं तो एक कली अचार केतना केतना आम खाई जात रहन है अम्मा खिया हम, पूरी पेड़ के आम अकेले खाई जात रहन, कुछ नहीं होत रही। एक कली आम के अचार खाए में इतना भारी मुसीबत हो जाई, आय? इतना भारी मुसीबत हो जाई। चली थे आज उन्हीं से हम पूछी तहन कि का मिलाए रहा हमरे आम के अचारे में। अरे अब जाते हियाँ से कि चर चर, चर चर, चर चर, चर चर हिये आग लगाए रहबे। मारे पूरा नींद भर हमार हराम कइके धइ दिहे हासे। जाबे नहीं त कहूँ हिये टिकान डारे बैठा रहा दहिजरू पुताऊ। जहिया मरे लगबा तहिया तोहरे मुँह में कुकुरिया ना मुताई कि कुकुरिया मुताई देई। पी लिया घुटुर, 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 घुटुर रे। हाँ, जब तू हमरे दुखा में नहीं खड़ा होबो, त हम तोहरे दुखा में खड़ा होई देबै? हम अम्मर घड़िया पी के आए हैं, कब्बो हमें दुख दुखवास ना होई। दुख दुखवास होए से पहिले हम टपक जाबै, भगवान के प्यारे होई जाबै, समझियो? उ तो टाइमवा बताई, टाइमवा बताई दहिजरू पुताऊ, अबहीं का होई? हाँ। ई का बच्चा, आज भी नहावे से तू आधी रतिया से पानी ढोवत हिउ, कहाँ लइके जाती है इतना पानी पत्ता? का कही छोटकी अम्मा, का कही? कहाँ गई बड़की जेठानी हमरे? कहाँ गई ने? आखिर ई बताओ हमें कि जब वो हमका आम के अचार दिहिन है, तब हमें का मिलाए के दिहिन है? आय? का मिलाए के दिहिन है? सारा रात हमार पेट खराहरी पकड़ लिहा है। देखो वही में चलत चलत हमार कमर भर एकदम पकड़ाई गवा। आय? जाए रहा बहिनी दखिना ललिका, एक ठो तोहर भरम है। हाँ, आखिर कौन ऐसन दुश्मनी रहे का कि जब हमें कुछ मिलाए के तुम्हें दे दिया भाई? बताओ तो हमें, जब ये लेखा तू आई हुआ हमरे मोहारा पे शिकायत कराई, हाँ, बताओ। हाँ, बड़की जेठानी। बपई माई का बतइहैं, उनका का बतावे के रहै, जब उन्हीं दुनहु जनी मिलके किहिन हा साठी बाठी माई। हाँ, हम बताइत हन पूरी बात हो छोटका, हम बताइत हन। हाँ। का मिलाइन है मझली जेठानी, का मिलाइन है? आय? अरे नहा हम इनके नला पर पानी भरे खातिर छोटका, तबे बड़की जेठानी कहती हैं कि वनहरे दुनहा मिली बहुत माँगे खातिर आवती हैं, कौनो न कौनो सामान घटी रहती है दुनहा तिनहा जूनी माई, तो यही के लेखा हम वहमे जमाल घोटा मिलाए देइत हन। अब बगैर माँगे उनके लोगन के हाथे मा थमाए देबै। हाँ, तहाँ तो बहिनी अइबे न किहन नहा, तू ही भराई रहा। अब देखा तोहरे आम के अचारे मा जमाल घोटा मिलाए दिहिन है, जैसे खाई है तैसे लइके डिब्बा दौड़े लागी है लैट्रिन के खिड़की पाई। हाँ, त इहे होए, इहे कौनो बढ़िया काम किहिन है? अरे नाही देवे के रहा त वैसे साफ नहकार दिहे होतिन, जमाल घोटा मिलावे के का जरूरत पड़ी रहे? जरूरत यह पड़ी रहे कि तोहरे लोगन मंगबवा छोड़ दियाओ। हाँ, काहे कि रोजहिया आवती हो, बड़की जेठानी हई दे दिया, बड़की जेठानी हऊ दे दिया, बड़की जेठानी हई दे दिया, जका जका दुनिया के फरमाइशा लइके आवती हो बड़की जेठानी के घरे। और बड़की जेठानी जब कहूँ माँगे चली जात हैं तो कहती हो हमरे जरी गवा हइये नहीं है। तो यही के लेखा हम अपन पीछा छुड़ावे खातिर जमाल घोटा के पाउडर मिलायन है। हाँ। हाय रे हमार बप्पा, एतना बड़ा दुश्मनी, आय, एतना बड़ा पीठ पीछे भाला घोपी बड़की जिज्जी। हम नाई जाने नहा कि तू घर ही मा भाला घोप दिया पाऊ। हाँ। आखिर त कैसे पिछवा छुड़ाई ते जब भलवा नाई घोपित ताऊ। हाँ। आ सासू अम्मा, तुहे कुछ कहवे के नाई चाही, आखिर उनके मर्दा के पैदा किहु रहा, हमरे लोगन के मर्दा के नाई पैदा किहु रहा। लागत यह कि उखड़ी के खेते मा की पकड़ लायु रहा, तब्बे नाई हमरे लोगन के बारे मा दरद है। हाँ, हाँ रे छोटकी, त सही बात कहे है, पॉइंट वाली, पॉइंट वाली बात कहे है। खाली उन्हीं के मरद का पैदा किहिन हा, आ हमरे लोगन के मरद का गइन हा उखड़ी के खेते मा की लाइन हा। यही के लेखा नाई दरद है हमरन के बारे माई कि दरद हुआई। लेकिन आज के बाद आइंदा तोहरे जवन रही जवन खायु पियु, माँगे न जायु कि माँगे जाई। हाँ, समझियो? दुश्मन के कौनो हुआरा नाई है कि कौनो हुआरा हुआई। कैसे कैसे दुश्मनी निभावे लागत हैं। अरे बहिनी, हम नाई जानत रहन दादा कि एक कली आम के अचार जीव के बनी काल। हाँ, नहीं तो हम खइबे ना करीत। एकदम से हमार हालतिया खराब होइगा। हम सुबेरवा लड़कियन के अपने कोचिंगिया पर कैसे पठाइबे? पहले देखना है, तनी चार ठो रोटी बना दिए, दू ठो बिटियावा खातिन, दू ठो बेटवा खातिन। मने अपन कोचिंगिया पर चला जाई हैं। फिर हम तोहर बदलवा पुराई दिया भाई, पुराई दिया भाई। हाँ, बनाई के तोहरे घर हम फिर लौटा दिया।